एतना जरत है। बतावा, बेचारे एक्कै महीना रही है, आ तू यस करता है। अरे मोरे बपई रे, ए धन एक महीने रही है। हे जीजा, जीजा। हाँ? ये 2 महीने रही, हम 1 महीने। मार ससुर ना, तू 2 महीने रहबा कहत है। हाँ, हाँ, 2 महीने रहब। बतावा, भैंस बच्चा करे वो मेहरारू पता ही नहीं, पता न कहाँ से इन्हों टुकली लगाए घूमत यहाँ एका ससुर का। अब हम सोहरो ना यह पियाई दे, देखत था, देखा, पियो सार, पियो। हाँ, हाँ, हाँ। ए भगवान, हमका पता न कैसी छुछेरी मेहरारू मिल गई भगवान। बतावा, भैंस ये बच्चा करे, पता न कहाँ रंगाए घूमत आए। का भा, काहे इतना बिगड़ा है? भैंसिया बच्चा करेस का? नहीं, पड़ौना बच्चा करे सर। का बात करे? तो कुछ समझ में ना आवत है। का भा? जब तो जानते भैंस बच्चा करे वाली बा, निचकान है, आज बिहान भई है, तब कहते गली गली छुछुआत है। कहाँ गली गली छुछुआत है? घरे त रहे। घरे त रहे। चल चो मर जाओ, कुल गोबर सोबर परा कुल उठा ले जा बहावा। छी, गोबर हम बहाउबै? छी, गोबर हम बहाउबै, मारा बोल रही है तो का। अरे, काहे खिसियात है? काहे खिसियात? गोबर न हो, का करबू? नहीं, गोबर हम ना बहाउबै। हाँ, चल ठीक, गोबर जिन बहाओ, जा, जा, कुल एक्का भौदम कोर बा, देख पहले कोर बा एक्का भौदो में। हाँ, बात नहीं। जा, जा, जल्दी कोर ले जाओ, डावा कुल। अब चली हम भूसा कूना लगाई, इतना मस्त तैयार उयार भई, बताओ तो नहाए धोए के। अरे मोरे राम हो, तू रंगाए घूमा, हम चली कुल काम करी, हाँ? आज करबन का कुछ लगबा का? करबन का कुछ लगबा? चार चार ठे भैंस है, चली हम गोबर पानी करी, उनका गोबर बहाई, पानी पिए, कोई डाई, तू कुछ ना कह सकतू। अच्छा, एक काम करा। हाँ। जा, जा, कुल भैंसी पानी पियो, फटा जा। हे देखा, हम पानी नहीं पियाउब ना, हम कुछ काम वाम करब ना, तोहका करे को करा, नहीं तू जा। ठीक है, हम जाते ही फरके बैठे। अरे मोरे राम हो, फरके बैठे जाती हैं। हे सुनता है? हाँ। एक बात कही? हाँ। दुधवा लगा लेना, बताया खुजड़िया बनाई दे। अच्छा, अच्छा, तोका दुधवा जरूरी है, तोका दुधवा जरूरी है खुजड़िया ना? अरे बना दे, बताओ तो ही। बनाए दे, बताओ तो। दूध कब्बे लगे धरे, 1 घंटा भर। अच्छा ठीक है, जाते ही बनाए दे, ठीक है? जाते ही बनाए दे। जवान मेहरारू है भाई साहब, का बताई, हम ऐसे तो एकदम परेशान होइ गई। अब चली हम गोबर बहाई, चली कोई डाई पानी पियाई, जिंदगी नरक है। बतावा ला, अब हम चली भैंसी कोयर डाई, गोबर काढ़ी, जब भैंसी पानी पियाई, हमका कहा तहाँ बड़ा है, कुछ ना करब। लेकिन आज बहुत खुश है, काहे से कि 11 महीना से लखत, लखत, लखत हमार आँख खोलरा गई। आज भैंस बच्चा कइ देहे बा, बहुत खुशी की बात है। अब यही लगते अपने भइयन के फोन के बुला ले, काहे से कि बेचारन जब फोन करिहे, कहिहे, "दीदी, भैंसिया बच्चा करेस?" आ हमहू इहे आस में लखत हई कि जब भैंस बच्चा करे, तब तोका से बुलउबे। बेचारन कहिए सब आसा है, उधरे खुजड़ी बहुत पसंद है। अब यही लगते फोन के बुलाए ले, आजे आई जाए शाम तक, नहीं तो हम खाए ना पाइहे इनकी मारा। हेलो, हाँ दीदी नमस्ते। हाँ छोटुआ। हाँ, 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 छोटू ही बोलते ही। अरे, तो हम जब फोन करे तब पूछे थे ना, भैंसिया बच्चा करे, भैंसिया बच्चा करे ना दीदी। अरे, का हो, भैंसिया बच्चों के का दीदी? और कहीं भी फोन करे ही। अच्छा। बड़को लिया के कहूँ, दोनों मिले चलाओ। ठीक बा, ठीक बा, तुरंत ही आवत ही। ठीक है, रखत ही, हाँ? हाँ, हाँ, रखा, रखा। यार राजा, अब तो जात ही 1 महीना रहबै, आ 1 महीना दूध, दही, माठा सब चाप के खाबै, और खिचड़ी उचड़ी खाब, दहियो ये रस के बन जाए, मोटाई उटाई जाए, तुरंत लिया जात ही। अरे बड़के, हे बड़के, बड़के, हे बड़के। अब की आवत हाँ उधन, अब बरही तक जाए न देबै। जब एन अपने साथी संघाती घर परिवार के खिया सकत हन, तो अपने भाईन के ना खिया सकित? जब तक खुजड़ी बने तब तक खियाऊ, और दोनों टाइम खियाऊ, उधन ही रही हैं। अगर इन कुछ बोले तो ठीक ना होए। अरे बड़के उठा यार। अरे बाग सारे गदहा सो देता। अरे यार, दीदी वाली भैंसिया ना बच्चा के है बा। का बात है? और का? हाँ। हाँ, और सुना रहा का? हाँ, हाँ, दीदी बोलाए ही। हाँ। खुजड़ी खाए खातिर। चल तुरंत ही, एक काम कर। हाँ। चल कुछ नहीं बोरिया ओरिया। अरे बोरिया ओरिया का करबा? हाँ। हम तो जाता ही रहा। अरे ससुर, जब तू हमारा रहबा तो हम आऊ है ना। आओ चला। चला ठीक है, चला। चला। बैठा, बैठा जल्दी से। हाँ, हाँ, हाँ। ना दूध वूध ठंडा ही जाए। चला। चला। चल भाई, अब चली का? अब जाए खुजड़िया बना देने, हमार काटे का। लावा भाई, बहुत बन जाए जल्दी। चली बिछाए उछाए दे, तब तक ये होते रहे। भैया पहुँचे वाला होइहैं। अरे दीदी, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। का रे, तोहन सुनते मान फाट पड़े, मुँह न सुनो ना धोए। अरे दीदी, का बताई, जब तू फोनवा किहू ना, हम दोनों जने सोते ही रहे हा, आ तू खुजड़ी के नाम लइ लू, हमरे रहा सुनाई भया, हम सब कहे चली वही दीदी खिया के ठे मुँह न धोई ले। और का, दूध दही माठा खाई जाए, बल हम मोटाई जाए। अच्छा चल ठीक है, तोहन आओ बैठ। अरे दीदी, एक बात बताई? हाँ, बतावा। एक महीना रहवइये हैं। अब हमारा सुने क्यों नहीं? अपने कहा, हाँ, एक महीना पूरा रह गया, हमार नाम लगावा था। नहीं, तू कहा। चुप रहता ही कहे। अरे तोहन लड़ जिन, एक महीना ना, 2 महीने रहे, जब तक मन कहे तोहन के तब तक रहे, ठीक है? 2 महीने? हाँ। अरे तब तो खाए के ना, सही सही कहते एकदम मोटाई जाब और हे बनिए ना, फाड़ के अपने वाले में लगवा ली। वो काहे छोटुआ? अरे दीदी, जब 2 महीना दूध, दही, माठा, घी खाब ना, हाँ। तब एहमे काम आवे। तब एनहु बनिया हमें फाड़ के लगवावे पड़े। यही विधि कहत ही। अच्छा चल ठीक है, जा तोहन मुँह धोए के आओ, खुजड़िए बनाए ही लेके आवत ही। अरे का मुँह धोई? कहा तो वैसे बासी मुँहे एक गिलास मार दे, बहुत फायदा करे। का तोहन एकदम मलच्छा ही है का? अरे दीदी, के उतनी दूर जाए अब और का? और बासी मुँहे बहुत फायदा कर, चाय समझ के मार दे। अच्छा चल ठीक है, बैठे रहो, ले आवत ही, हाँ? ले आओ। ठीक है। हे राजा, आवत है, आवत है। एक घूंट में मारा चार गिलास, चार गिलास। बैठ, बैठ, बैठ। आवत है, आवत है। आ दीदी, आ, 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 रख, रख, और मुझे, अरे, खसक। भाग करे। हाँ, हाँ। ए, तुझे बदमाशी नहीं कर जा। ए, जुठारा जिन जा। 10 रुपया चीनी नहीं आएगा तो। हाँ? चीनी नहीं आएगा। चीनी नहीं है? रख दे पहले से। रख, रख, रख। रुक जा। हमरे के जूस दा, जूस, ज्यादा जूस। और एक और। और दा दीदी। दीदी, का बा? इतनी दूर से आई ही इत्ते? अरे इतने क्या? हो खाना तोहन भी तो सब है। और इनकर के हम ज्यादा है, हमरे के हम कम, हम का और तो पहले। उतने बराबर है, खा तोहन ना जल्दी से। अबे ई सब तोहरे बिदा, तोहरे से बिदा, 2-3 महीना रहा के खाए आराम से, तीनों टाइम खाए। ठीक है, हाँ, सब ठीक है। एक आध सब चम्मच चम्मच रखा दीदी। अरे चम्मच रोज खा तोहन। अरे तोहन रोज पीबे का? अरे दीदी, महकत है, यही खातिर सूंघत है अभी। और का, स्वाद लेत है, स्वाद। अच्छा, अच्छा, स्वाद लेता है। पी ले, पी ले। पिए चल। ए, रुक, रुक। जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। एक बात बताओ। हाँ? ए, रुक, रुक। के तोहन के बुलाए से? हाँ, दीदी बुलाइन है। अच्छा, और का? दीदी बुलाइन है। हाँ। आ, का करे बुलाइन है? हाँ, खुजड़ी खाए खातिर। अच्छा, अच्छा, खुजड़ी खाए खातिर बुलाइन। हाँ। एक काम करा। हाँ। ये बाबा। आए। हाँ। प्रसाद है। ये। प्रसाद है। प्रसाद है भाई, मारा देख कटा। हाँ। देखा? छोड़, छोड़। प्रसाद के छोड़े के ना चाहिए। ये? हट। काहे छोड़ा? छोड़, छोड़। अपमान। देखा? अपमान। प्रसाद है के? हे सुना? का सुनी? एक बात हमार कान खोल के सुन ले तू। का सुन ले, सुनावा तू। बतावा तोका ऐसे करे के चाही? कैसे करे के चाही? हम अपने भाई के इतना दूर से बुलाए, खुजड़ी खाए दे बेचारन के। हाँ, हाँ। आ तू उतने के हाथ से खुजड़ी छोड़ रख ले, तोका ऐसे करे के चाही बतावा? नहीं, नहीं, तोका ऐसे करे के चाही, कुल काम धंधा में हुआ अकेला ही करी, यहाँ टक मारी तो हो गोबर बहावे गई। छी, हम चली गोबर बहाई। तो धर रे, तो धर, का करते हैं, हाँ? धर पहले को सारे। हमको छुआ नहीं। ना, बहुत मार मार। काहे मारता तू? काहे मारता है? देखत ना, उखाता सारे। ए, खा भी जाए, खाइए ना। खा भी जाए यहाँ। मुँह चलिए, टक हमारी कुल अकेले ही। ओकरे बाद तू बोला, बोला फोन करके, "भैया, आवा, भैंसिया बच्चा कर खुजड़ी खाई ले," हाँ? हाँ, तोहरे बड़ा मरचा लागत है। तू हर साल ही अपने साथी संगाती बोलाए खियावत पियावत है, त का तो उधर आके तहा का मौका देत है? आ तू हमरे भाई के देख केतना जरत है, बतावा, बेचारे ने एक महीना रही है, आ तू यस करता है। अरे मोरे बपाई रे, ए धन एक महीने रही है। हे जीजे, जीजे। हाँ? ये 2 महीने रही, हम एक महीने। मारा ससुर ना, तू 2 महीने रहवा कहता है। हाँ, हाँ, 2 महीने रहा। अरे मोरे बपाई हो, तो एक महीने का यहाँ सरवा 2 महीने का प्लान बनाए हैं। अरे धान अगर 2 महीने रह गए तो हमार सोड़ साखा सब धोई देंगे भाई। अरे उधर के जब तक मन करे तब तक रही है, अब की तू कुछ बोलबा ना, ठीक है नहीं? अब मतलब खाई तो बंगाई? और का? अरे मोरे बपाई हो। अब खाई सकी थे? हाँ। खाई सकी थे? और का? खा, इनके डरावा तो। हाँ, हाँ। खा खा जा। बचई, खा, खा। ला, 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 ला। नहीं, खा, खा। प्रसाद है, अरे, खा। अरे, ला, खा ले। अरे, मैं छोड़ लेब हम। अरे, खा ले। मार। अरे, खा ले, खाता ना। खा, खा। अरे, क्या गुस्सा गया था? हाँ, खा। ले भाई, ते खा। ना, हम खाते हैं अपन ना, तू खा। ये सारे राछा ते हम दोनों मिली। दिमाग तोरे पर खराब होता है, काम हम एक नाहीं करे के, बोलाए दुनिया भर चुहाड़ा ही, खियावा पियावा। आ तू बाहर में कमो करता, हाँ, घर कमो हम ही करता ही। नहीं, नहीं, खेतो कमो तोरे माई एक कह देते हैं। नहीं, तोरे माई एक कह देते ही। अरे, हमारे बड़की माई दे खड़ी, इनकर करते हैं। ए सरवन एकदम दलिद्र, हाँ, दलिद्र, जैसे कहूँ कुछ आँखी न देख रहा है। अरे जीजा, तू तो आँखी नाहीं देखे है, तू आँखी देखे होता बिगड़ते। नहीं, नहीं, नहीं देखे भैया रे, तै खा, खा तै। तो हम देखे खा तो हम। इधर सुधार लो, नहीं सही से रही, नहीं दो दिन पारा गरम हो ना। का सही से रही है उधर? सही से रहत, हाँ? नहीं, नहीं, और बढ़ावा। ये सारे एकदम दलिद्र रहा, सारे हमारे घरा गोड़ा बहाए दे ही एकदम। नरक कह दे ये सारे 2 महीने में। रहा जाए ना रह जाए ये घर। आ, का रे तोहन? सही खा नहीं पाता, चम्मच दे, चम्मच से ना खा पाता है। ले जा पाँच छह मार, छह मार में चाहे रोज ही कटोरी भर भर, पाँच पाँच कटोरी। सही से खा को खाओ कर, नहीं तो हम नहीं खुले छोड़ लेबे, समझे नहीं? अरे बाप रे। बताओ, अपने जीजा सामने बेइज्जती करा देता हमारी। नहीं, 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 तो उल्टा सीधा बोलता है तुमने के। ये धान तो 2 महीने रहवैया। 2 महीने रही, घर और हमार कैसे रही? एक काम करी, 2 महीने रही ने, त रहाई देता ही। 2 महीने तक इनका से एस नाधब, एस नाधब कि उबियाए के अपने भाग जाई। एक ही हफ्ता में उबियाए के से पठाई देबे हम। टेंशन जिन ले ऐसे रहाई। तो भैया रे, आप सब वीडियो कैसे लगा? अगर वीडियो अच्छा लगा, वीडियो कह दीजिए एक लाइक, एक ठो प्यारा सा कमेंट, और जे जे चैनल नया हो जाए, चैनल कर लीजिए सब्सक्राइब। फेसबुक पेज है एमसीएम प्रतापगढ़ के नाम से, जाके फॉलो कर लीजिए। और भैया रे, ये वीडियो के अगला पार्ट बहुत ही जल्द, वीडियो चैनल के साथ बने रहिए। मिलते किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।